कितना नीक पराठवा महकत है, बहुत सुंदर। आज हमार आलू के पूड़ी बनी है, चटनी हरियर धनिया के, आ गोभी के सब्जी। चली खाइ ली भैया, अबहीं केनी छुट्टी पाएन बने चने के, हाँ नहीं त। जाने भैया, हमरे आलू के पराठवा में टुआना वाना ना लगावत जाए। हाँ, आज हम बड़े दिन बाद बनाए है, हमार शरीरिया होइ गया है बहुत भारी, यही नाते हम तलहू सलहू से बनाई त ना है जल्दी से, जल्दी से तेले वाली चीज ना है बनाई पूड़ी पराठा। आज कई महीना बाद बनाए रहेन आलू परोठा, हम कहन लावा खाए ली। एक जनी हमरे खाए वाए के बहिनिया ना है, कहूँ का चली गोहराई भैया, हमार जवन है कुछ दर्द दवाई चुकी है, मंगावे का है हमका, यही से हम बहुत हैरान अही। और जना हमरे दतवा में ना होई गवा खुआढ़र, कंचू मीठा उठा खाए ली थी, बहुत जुअर लागत है, बहुत जुअर है, जान ला कि बहुत हैरान अही। लेकिन चली पहले परोठवा खाए ली, नहीं तो सबसे बतियाते रह जाबे, हाँ नहीं तो। बहुत सुंदर बना है। चटनिया तीखी तीखी, मजा आएगी। अरे बड़की जीजी, गोड़ धरी बड़की जीजी, ई का करती है? मने खाए वाए बैठी है, टहल बहुत से फुर्सत पाए गयू। अरे हाँ, हाँ, दखिनहा बहिनी, आवा, आवा, बैठा बहिनी, भल भनी बहिनी, तू आए गयू। बनी रहा बहिनी, भगवान बनाए रहे बहिनी, दूधो नहा पूतो फला बहिनी, नाती पोता जुड़ा बहिनी, झालर लागे तोहरे बहिनी, नाती पोता के। आवा बहिनी, बैठा। ई बहिनी तोहरे पछवा के आए हो? अरे भौजी, हम होई भौतरा, जहाँ हमार दखिनहा भौजी जात ही, वहाँ हम सथवे तो रहित है। हैं, नहीं तो जाना है। ई भौजी आज परोठा रोठा बनई है, खाती है, का बात है? आजकल तहार कौनो मिजाज नाही मिलत बड़की भौजी। अरे मोटका भौजी, बहुत पूड़ी पराठा खाती है, तनी कम खा करा, नाही तो दहिया और फूली आए, फूली आए तो थायराइड होइ जाए, थायराइड। ई का आय बहिनी, थायराइड का आय बहिनी? थायराइड का हम नउवे नाही सुने रहेन। अरे जा बड़की जिज्जी, तुहू रह गयू निज पगलीन। थायराइड नाय जनतू मने? अरे जवन मन के भय रहा पपलाहे बाबा के पतोहिया के, जनतू ना, उनके पतोहिया जवन रही खरखटही, तो मने ओकरे भय रहा जिज्जी, दुई खान के हुआ था, एक ठू हुआ था मनई एकदम पतरे होइ जाई, एक ठू हुआ दहिया एकदम फूला सुसुआ चली जात है जिज्जी। एनाते बड़की जिज्जी ना तनी छनन मनन नीक नेउर तनी कम बने बने खा करा, जौन तेले में छनुआ छान छान खात हो, नाही दहिया फूल आए फूल। अरे जा बहिनी दखिनहा, जस कहतिया बहिनी, अस कौनो बात नाही न बहिनी। आज बहिनी 5 महीना बाद बहिनी पराठा बने है आलू के जानियो। हमें आलू के पराठा बहुत पसंद है, इतना पसंद है कि हम बताए ना सकित। लेकिन का करी बहिनी, बहिनी हो, उनके बड़े जने के ताई तोहरे बने रहन गुरे के खटाई के डाई के बहिनी लहसुन हसुन खून के मीठी चटनी, तो बहिनी उनका वसे दे देहन। हमरे बहिनी मीठी चटनिया दतवा में बहुत लागत, हमरे दतवा में जौन खड़रवा भा है बहिनी, चौहरिया में किरिए खाए ले हैं, बतावत रहन बहिनी दखिनहा, बड़ी पीरा रहत, इतनी पीरा कि हम का बताई है, जान ला कुछ खाए पिए के मन ना कहत रहा। सुबेरे दूध ब्रेड खाए रहन बहिनी, एजुनी पराठा, दोपहरे के ताई बहिनी बने देहे है निमुआना और भात जानियो, और कुछ खाए नाही जात है। यह एक ठो तो लइके बैठी है, जनती नहीं हम कितना खाई थे, ज्यादा ना है, वही बस खाली वही पाँच पराठा खाए है, और ई छठवा आटे, और ज्यादा ना है खाई जानियो। और का कहबे करी बहिनी, एक जने तोहरे बड़े जने से कहे रहन कलिया कि दवाइया हमार लेते आया, बहिनी पेटो तनी गड़बड़ रहा, गैस वैस बनी रही बहिनी, तो कहे रहन कि जौन है गैसिया वाला कैप्सूलवा लेहे आया, और है जौन है पतंजलि वाला चूरनवा लेहे आया, लेकिन बहिनी का कही बहिनी सुनबे ना करते। एक ठो मंजन लाए हैं बहिनी, कानी कौन लाल दत मंजन है बहिनी, एक ठी कानी कौन सूर्या दत मंजन है बहिनी, यह कुल बहिनी लेके आवा है बहिनी। मेरे दांते तुम कहूँ असर ना करता, एक ठो दर्द के गोली दे रहा बहिनी, वह खाए ले रहन, वही से दर्दिया तनी राहत रही बहिनी। जब तक ओकर असरिया रहत बहिनी तब तक पीरवा भले रहत, जैसे बहिनी दवैया का असरिया हटत बहिनी तैसे जान ला हम पियरवा से, पियरा से बहिनी जहाँ जान ला बेहाल होइ जाई थे दखिनहा बेहाल। का बताई बहिनी, बहुत हालत खराब यह है बहिनी हमार पीरा से, यह जान लिया दखिनहा बहिनी, ये जान लिया पीरा से हाथ बनत है, बतावत ना दखिनहा बहिनी, का करी? बैठा बहिनी, ये पराठवा खा ली बहिनी, हथवा हथवा चैली धोइली बहिनी, तो तने सबसे मने बतलाई नहीं, बतलात रह जा बहिनी, ले पराठवा जुड़ाई जाए, जुड़ाए। अरे भौजी, एतरा ना रोवा, जौनी मेर के तू रोवत यहाँ, मने 10 रुपया के एक ठी दवाई आवत है, 10 रुपया के। वह दवाई जो तू मंगाए लेबू न बड़की भौजी, एकदम भले होइ जाबू, भले। ऊ कौन दवाई आए हो भौतरा बच्ची? ऊ कौन दवाई आए जौन तू बतावत यहाँ 10 रुपया मिलत? मने दवाई एतरी महंग महंग और 100 100, 200 200, 400 400 के दवाई जीजी, हजारों रुपया कराए डारी, ना फायदा बा। कौन 10 रुपया वाली दवाइया बतावत यहाँ भौतरा बच्ची? अरे जा दखिनहा भौजी तुहू, अरे जवन आपन अम्मा बाबू करत ही गुल मंजनवा, वका ना जनतिउ। मने अगर वका जो जिज्जी कइ लिही बड़की भौजी, जान लिया वका आदत डाल लिहैं ना, तो हमेशा ताई भले होइ जइहैं, इनके दवाई वाई छूट ही जाए फिर। अरे जा बहिनी भौतरा, अब तक काहे नाय बतायू? मरे दवाई के चपेट में हम परि गएन, एतना ले करायन दवाई, अबहीं ले नाय भले भएन बहिनी। मने बहिनी, एक दाँव बहिनी जो यही काव कही बहिनी, कहूँ से पौतू तो लौतू बहिनी, एकाध खुराक कइ ली तो बहिनी मंगाई तोहरे भैया से। अरे भौतरा बच्ची, ई कवन तू दवाई बताए दिहू? मने उ नशेली चीज या नशेली। बड़की जिज्जी ओका कई लइहैं ना त नाचै लगिहैं, गावै लगिहैं, जान लिया लोट लोट पड़िहैं, सबके हजम नाय हुअत, सबके बस के बात ही नाय न वका करब। उ अम्मै बाबू यस हैं आपन की कई लियत है, बड़की जिज्जी के बस के नाय न वका करब। एक तो इनके हाथी यस शरीर बा, हाथी क हौदा तनी भारी, मने इनके जो घुमाई उमाई मुड़वा चक्करवा करवा काटे त ये तो जान लिया गिर पर के आपन हाथे गोड़ तूर लइहैं, हाँ नहीं त। अरे बहिनी, तुहू अहा दखिनहा बहिनी, मगौतू बहिनी, ये नहीं भौतरा बच्ची से बहिनी, हम एकाध खुराक कई लीते है खाए के परठवा के बदिया बहिनी। जानी मने एकाध खुराक करब जो कुछ हमका असर लागे ना, तो तोहरे बड़े जने से मंगाए दे बहिनी, जो 1000, 2-2 हजार के दवाई लावत है बहिनी, तो का मने 10 रुपया के दवाई न लाए पइहैं, वह ले अइहैं। अरे बड़की जिज्जी, ओमा बहुत भारी नशा हुअत, बहुत भारी, वका तू ना कइ पउबू। अरे बहिनी भागा, दखिनहा भतार काटो, तुहू गजब अहा रे, ना मने दिए के मन हुए तो ना दिया, लेकिन ई मेर का कहत अहा कि जौन है मने तू नशा म भराए परबू, गिर परबू, हथवा गोड़वा टूट जाई बहिनी, मने तू इहे मनावत अहा का? यस कौनो ना रहता है, बूढ़ा बूढ़ा करत है बहिनी, मर जात है, भले ना रहत है वैसे सब। हे नैनी, तुहू गजब अहा। अरे जिज्जी, वहले भले ना तू तमकुइया के एक बीरा धरा कर, 555वा, वका जो धरबू जिज्जी ना, तो धीरे धीरे ठिकाए जाबू। गुल मंजनवा बहुत तेज हुअत है जिज्जी, बहुत तेज। जुरते करे के बदिया मुड़वा जान ला सन न न न चढ़ी जात है। अरे भौतरा बच्ची, तू जा के लइके आवा, जौन तार अम्मा बाबू करत ही, मा के एक पाकिट जानियो, इनका कहै दिया। ठीक है भौजी, जो तू कहती नहीं है, हम जात ही एक बीरा लइके अउबे। अच्छा ठीक है भौतरा बच्ची, जो जिज्जी ना मानत अहा तो जा लइ नहीं आवा फिर। हैं, मने जो ये करिहैं ना, जब्बे इनके मटको भतार काटो, जब्बे दिमाग इनके स्थिर होए, ये स्थिर ना होए, कौनो चीज ये सुन भइ लिहैं, तो ओका जान लिया ये कई के छाड़त ही, कई के। लिया भौजी, हम ले आयन। हमरे अम्मा बाबू कहिन ना कि चारों मेर के मंजनवा उठाए ले जाओ, तो जिज्जी बड़की भौजी हम कोलगेटो ले आयन, डाबर लाल दांत मंजनो ले आयन, एक ठी दिव्य दंत क्रांति क मंजन है, मने उ शायद पतंजलि वाला आटे, तो बड़की भौजी हम ओहो ले आयन। और ई जौन पुड़िया वाला पकिठवा वाला करत ही हमार अम्मा बाबू, ओहो ले आयन। तो अम्मा कही हमरे ना कि पहिले कहि दिहू वरसे मोटकी से, मोटकी पतोहिया से हमरे कि पहिले ई कोलगेटवा कइले, पाउडरवा वाला, लाल दंत मंजनवा कइले, एक दिन दंत कांति वाला कइले। तो मने ओकरे बाद ई गुला ट्राई करे, जब ई सब ना फायदा करे, जब ई का ट्राई करे। एकदम राम बाण है भौजी, राम बाण। अगर ई सब ना फायदा करे, कि पकिटवा वाला 10 रुपया वाला जरूर फायदा करे बड़की भौजी, जरूर। अरे जा भौतरा बच्ची, मने हम पीछे हई, हम सब कई के ट्राई करबै, सब कई के। मने पहिले पकिटवा वाला लावा, हमरे पीरा शुरू भई बा, पहिले ओका कई के देखी। मने जो अगर हमका आराम होए तो ठीक है, तुमका पैसा दे देबै, और ई सब मंजनवा तो अपने घरे उठाए ले जाऊ। जब सगरो राम बाण वही में बा तो का करे, एका ट्राई करी। अरे दखिनाही भतार काटी, काहे ते गौखा एस मुँह फैलाए है रे, हैं? मने जवन है मंजनवा ले आइस तोर नंदिया, तो तोर अखिया निकरि आई गल्ला है, बहिरे मुँह फैल गए जैसे गौखा। तहूँ करे खोए तहूँ कइले। अरे नाही जिज्जी, मने एस कौनो बात ही नाही ना। हम सोचत रहन कानी बड़की जिज्जी के मंजनवा सूट करे कि ना सूट करे, बहुत तगड़ मंजन है जिज्जी, बहुत तगड़ है। हाँ, लेनी का जनी का हुए जिज्जी, तुमका का न हुए, कहूँ चली न बसा जिज्जी। अरे भागा बिरानू, हमका कुछ न होए। हैं, जका खाई थी, वका भिनसारे निकारी थी। का जनी काव काव मुर्गा, मीट, मछरी, जवन हम सब खाए के हजम कई देहन, अल्लम दल्लम देखत अहा। हैं, तनिका भरे के बहिनी जवन है, मंजने का काव कात, अनका त हम मिनटो भरे में कई के फेंक दी। ठीक है जिज्जी, फिर कई लिया, जो ना मानती है तो कई डारा फिर। आहा, बहुत सुंदर मंजन है। चली एका लैली हथवा गदरियुआ पे, जब एका करी। आह। अब तो बड़की जिज्जी लई लिही करत यहाँ, अब का होए भौतरा बच्ची, तू बहुत गलत किहू बड़की जिज्जी के बताए कि गुल मंजनवा यहाँ जान लिया बहुत घुमावत मुड़वा बहुत। एक रोज हम गलती से कई लेहे रहन, यह जान लिया सारा दिना हमार मुड़वा घूमा, सारा दिना भौतरा बच्ची। बहुत गलत किहू तू बड़की जिज्जी कराए के। अरे दखिनहा भौजी, चुपाई मारा, आज इनके मजा आई। ये बहुत कूदा थी ना, ये बहुत कूदा थी, पूरे गाँव भरे में एकदम जान लिया तहलका मचाए हैं, तहलका। इनके सगरो कुदाई आज अब्बे निकर आई, जतनी इनके औकात है ना, अब्बे सब हाथे मा आए के ही धरतिया पे लोटे लगी हैं। देख तब देखियो दखिनहा भौजी, मजा आई, मजा। पिक्चर के सीन लीन जाई, बढ़िया पिक्चर वाली। अरे भौतरा बच्ची, तू तो गजब कमाल के काम किहू, कमाल के। अब्बे मजा आए इनके भतार काटो के, मोटकऊ के। बहुत कूदा थी ये, और बहुत उलरत चला थी, अब्बे इनके मजा सगरो निकरे। थु, थु, थु। कइले हन, कइले हन, मंजनवा कइले हन। थु, थु। अरे दखिनाही, तहूँ कइले रे, भौतरा बच्ची, तहूँ कइले, बड़ी मजा आवती है, इतना मजा है जान ले। सन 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 सन, इतना मजा आवती है कि बता ना सके। जान लिया कि सब घूमत है, घूमत भौतरा बच्ची है, भतरा बच्ची। अरे दखिनहा भौजी, मजा आइगे, चढ़ि गे मोटका भौजी के, चढ़ि गे। अब देख तमाशा लकड़ी का। हाँ, तब का भौतरा बच्ची, बहुत नीक कमाल किहे हा, तो जान लिया इनाम लिए वाला काम किहे हा, इनाम। अब मजा आई मोटको का, अब्बे नचिहैं मछरी अस। अरे दखिनाही, हमार देहिया समरत ना न रे, एकदम उड़त चलत है, उड़त जैसे हेलीकॉप्टर हो। अरे दखिनाही, हमका पकड़ ले रे, पकड़ के कहूँ खटिया बैठा दे हमरे बिस्तरवा पे। मरा मोटको भतार काटो, तब तो हमार कहवा ना मानू, मरा, मरा। अब कुछ देर नाच लिया मछरी अस, जब्बे तुमका पकड़ब। अरे दखिनाही, का होइगा, हम गिर गए रे। अरे दखिनाही, हम गिर गए रे बहिनी, जैसे लागत है मोटकवा गद्दा पर लोट गए दखिनाही, वही गुल गुल बिस्तरवा पर रे। अरे भौजी, बिस्तरवा पे नाही लोटिया, अपने चबूतरवा पहुड़िया, चौखटवा पे मोहरवा के, मटिया में, मटिया में, भुइयां में, धुरिया में। अरे भौजी, मजा लइ लियो, मजा लइ लियो भौजी, गुल मंजन के मजा लइ लियो, मजा लइ लियो भौजी, गुल मंजन के मजा लइ लियो। हो झूमो नाचो गाओ मजा लइ लियो। अरे तनन गावत है तो रे भौतरवा बच्ची दखिनाही, हमका उठाए दे रे, उठा के हमरे खटिया पर का पहुड़ाए दे हमका। भले भले केहू न उठाए तुका मोटका भतार काटो, भले तब तो कहा एक्को सुना मान्यू ना तू है, एकदम छठियाए गए वही मंजनवा का नौआ सुनते एकदम पगलाए गए, बौराए गए है। कहनवा ना मान्यू बड़की जीजी हो कहनवा, दखिनहा सखी के कहनवा ना मान्यू, उतरि आयो तू गुल मंजनवा पे अपने हो, उतरि आयो गुल मंजनवा पे अपने तू। दखिनहा के कहनवा तू यक्कौ न मान्यो, अब सगरौ सुखा लइ लिया हो गुल मंजन के। सगरौ सुखा जौ तो पौबू नदी नाला मा लटबू, चौकी पे लटबू, जूठे मा लटबू नदी नाला। हो नदी नाला मा लोटी लोटी तू परबू, गिरबू धम धम धड़ाक, गिरबू नदी नाला। ओ बड़की जिज्जी, लइ लियो मजा, लइ लियो। ए दखिनाही भतार काटी, तका हैया पकड़े भगवती लइके जाए, तू गाना गावती है नंदी भौजाई मिलके। हियाँ हमार मूड़ एकदम सनसना चढ़ा चला जाता है। कहत ही बहिनी मुड़वा पकड़ ले, बहिनी मुड़वा पकड़ ले, मुड़वा फाट जाता है, बहिनी उठाए दे, देहिया संभरत नाय न, भराए भराए परती। ये पूत काटो बैठ के गारी गावती हैं। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो अगर पसंद आया होगा तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, बस व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए। वीडियो पसंद आने पर वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करिएगा अपने रिश्ते नातेदारी में और लाइक करिएगा और चैनल पे पहली बार आए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा। तो देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। तो चलिए दोस्तों, मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए करते हैं बाय बाय। मोटका जीजी गुल में मस्त हो गई हैं, आप लोग भी एंजॉय करिए।